सुना, एमे से एको लेक ना, नहीं मारो कपार उपार फूट जाए। ओ बाबू, ई हाल है। एक लाटा बनी है। लाटा बनाइए तो एक आध किलो काट के बनाइए कि सब महुआ बना दिए। बाबू, तू ही कहाँ से ले आउबे? तू ही रहे मार डउबे तो। भाग जाइए पिशाचिन कतो का, हरामखोर कुत्तीन। भाग जाइए इस घर में, छोड़ दे। कहाँ घर छोड़ दे? तो चली जो कहो तो नहीं। हम क्या कही ना? भाग जाएंगे से। अरे तनी कायदे से रहा। अई मुंह खोल के चलत यहाँ, जे देखे का कहे हमका। तू ढाके यहाँ अपन ना, तू अपन ढाके रहा, हमको तू बोले वाली हो तू नाहीं। अच्छा। मुंह ढाके रहा। तू जैसे मर्जी कहे तैसे चल। के का मुड़वा ढाकी के बा हियां? इहे तोहरे हियां रवाज बाटे। हमरे हियां जिन जावा करा तू। हाँ। इहे रवाज तोहरे नैहरे में बा। तू दुल्हन बनी, यहाँ बनी रहा, हम जैसे हम कैसे राय दिया। हाँ। भैया, ई तो हमरे ना चली। चले चाहे जिन चले, काम करो वही का। कुछ बनाओ ना के बन। चल तही बनवाए। चल जिन ज्यादा। अच्छा। जेकरे ज्यादा भूख लाग रहा है, आग लाग रहा है, अपन बनाई ले, खाई ले। तो तू का करे के आए हैं? तो चल तही बनवाए, ज्यादा आफत जिन कर हमरे जीव का। हाँ, आफत जब बनाओ तो देब। ना बनाओ को ना दिया। का तुम्हें बनाओ तो देबे, का चिल्लात यहाँ? तू चढ़ लेती है कि हम तोहरे ताव का हम पहुँचत है। ताव पहुँचत यहाँ। हाँ। तोरे बिना उखा आग लाग रहा, खाई खाए। ताव गाड़ी लियाएन भैया, धन्य हो लक्ष्मी। तो जिन ले जाऊ तेल। कहा तो तबे 10 बोला जिन बस। चुप रहा। यह सहूरा। दू दू तीन तीन जगह से आई है, यह सहूर लइके। ए, हमका बहुत बोले वाली बनी यहाँ। बैठी यहाँ, बैठी रहा, इनका मुंह ढाके रहा, तो का करे रहा? दुनिया के बकतही करती बैठे बैठे। माई, कुछ बना? अरे भाई, ये पूछे तो चढ़ी ले है सबका। का बताई बेटवा, गजब भैया ले आई के का हमरी खोपड़ी पे कई देहेन। ऐसे मुड़वा खोले टहरत बा बेटवा, सहूर वो बताए चढ़ी ले। तू ही खानो बना लेवा कर, ना बनाई। अब का करी बेटवा, तू भूखान, हमहू भूखान है, अब बनाउ त हवे। का करब, भूखल मरब? हाँ, जा पैसा ले ले बेटवा, जा कुछ दुकान पर खाए ले भैया। अब दुकान पे हम ना जाब, घर सवेरे बिस्कुट ले खाए रहे। तो का, जा देखा फिन बेटवा, देखा तो बनवत ब्या कि नाय बनवत ब्या। दोपहर होइ के बाटे, भूख लाग गया है। हाँ, भूख तो लगबे करे भैया। जा, एक ठिका देला हमार, खाए बिना भूखान हा, कुमिलान हा। अब हमसे देख नहीं जाता है, का करी हम, का बताई। अम्मी, खाना बना? अबे खाना ना बनाबा, अम्मी हमका जिन कहावा करता है। बार बांध ले तो खाना बनाऊ। अच्छा, खाना बना ना है भाई। कहा तही ना बना, बना तो आग लाग रहत, घूमत रहते दिन भी। भूख लाग गया, का करी? भूख लाग गया तो बने खाई लिया। तो बता दे, तू बना ले। का बताई दी रे? कहे रही हैं, लगा लिहा, गए के बाद हुआँ कहानी बताई है कि अबे वो सींच ले, वो सींच ले। भैया, और दो सींचे। का सींचे? अबे कहन कि 1 घंटा में लगा लिहा, अबे उनका होता ना, का जानी कितना बा, कहा तहाँ के अब वहीं ना, आप संझा कहीं लगाया। गजब, कह के नहकार रहे थी, वादा करत ही। एक मारा हम जेठऊ खेती करवइये ना रहे हैं, लेकिन कहू बोइ दे, खाली न पड़ा रहे। अरे खाली पड़ा रहे बेटवा, चार पैसा हूँ मुसिनस के, का घर बैठे रुपये मिले। का करी, कहाँ गए आदित? आदित भूखान है बेटवा, खाए के मांगत, हम बोले हम कच्चाड़ी ली। हाँ। अब गा हम मांगे, का जानी देत है कि ना। माई, एक आदत अभी 5-6 महीना से इस तरह ही करे लाग, पहले 1 साल खूब अच्छे से रही। हाँ, हैं? अब भैया ऐसे मुड़ खोले टहरत रहे, आवत यहाँ, कहत है, "अरे मुड़वा ढाँक ले," तो हमका कहत है, "तू घुघुट काढ़ के बैठी रहा, हम न काढ़ब।" कहत है, "जब बार बांध ले तो देब खाना बनाई के।" हमरे अम्मी रहन सवेरे बने हम खवा देत रही तो हम तोहरे अम्मी रहन बने खवा दे, अपने अम्मी खाए दे ले, हमका लखे यहाँ का खाई ले? हमरे अम्मी को उल्टा सीधा जिन बोलो। का कह रे? बस, मोर जोन तो मोर जाना, खाना इनका बने खवाऊ हम, हरामखोर का। मैं अपने बाबू बता दे। का करेंगे तोर बाबू? लखे है ना, उपचा बाइली। हम ना ढाँकब। का करी बेटा, का कुछ बनाउत करिया तो है, आग लाग गया है। का बा, उनसे होत है, आदित्य। जा देखा बेटवा। का हरामखोर को नशा खा के भाग गया? हरामखोर। का भा रे? चुप रह भैया। काहे मारे है, मारे लागी। तो कर रे। का बा? तो होता है। हाथ जिन लगाया बस हमरे। हाथ ना लगा सकते हमरे तू। बेटवा के हमरे कैसे मारे थे? बेटवा का कहता है हमका? का कहिस हा? कहता है खाना बने तो बार बांधू। हाँ तो का गलत कहिस हा? भुखान है सबेरे से, 11 बजत है। बिने बार बांधे खाना ना बनू, जेकरे भूख लग रहा बने खाई ले अपन। बहुत तोका बेटवा के मारे बने खवाई दिया। अरे हम का करी अब, नहीं त मना कहत मार दी एक मुक्का ना मुँह ना भरता हो। हाथ तू हमें ना लगा सकते, समझे? अगर हाथ लगा देबे ना तू जाबे अब हियाँ से। वही जेल में चक्की पीसबे तब तहार ठिकाने आए। अब त हियाँ ना रहबे, एका जान ला। कहाँ जाब? ते भाग हियाँ से, हमरे घरे ना रह देब तोका अब हम। वैसे हियाँ हम ना रहब अब। ते आपन सौतेली महतारी वाला रूप आपन दिखा देहे आज बेटवा के सामने हमरे। हैं? इतना लायक होत न तोहार बेटवा ना, किस्मत के जोरदार तू वह रहत, जौन चबाए लेहन जौने का। बस कहत है, खबरदार। दांत तो हमका जिन पीस्या। बोले जिन तैं। हरामखोर। अरे जे जे दिन का बात, ये दिन रहे ना, का दिन कौनो किस्मत हमार खराब रही, जौन तोहका लइके आए हम अपने घरे में। तो जिन लगते का हम आए का तो रहिया। गत रहा, हाँ। चला। बने खवाओ, तू खवाओ, बनहु खवाओ, तीनों प्राणी का। ज्यादा तो मोटाई चढ़ गई है अब। चुप रहा बेटवा, चला हम तोहका जौन आटे, हाँ, चुप रहा, हम तोहका बने खियाउब, चुप रहा, जाना बेटवा, तोहका हम बनउब खियाउब। का भा भैया? कुछ ना माई, हमार कर्मों में खराब है, समझ गयो कि ना? का करी हमार भैया भूखान ह। खबो मांगे गए, हमहू पूछे। हमरे सामने मारिस, ठेल दिहिस, हम एक मारा कहत रहे, हम दूसर मेहरारू न लाउब, लेकिन तू हमरे जेक परू कि नाहीं, लाए ले, लाए ले बेटवा, इतनी बड़ी जिंदगी, अरे जिंदगी हम कैसे बिता ली, लेकिन एक ठे बाबू जो है, वो सुना बेटवा, बहुत लंबी जिंदगी बा, हमका एक ठे रोट पुई आ जाए, हम कई दिन चलब, हमारा सहारा हो जाए, तोहरा सहारा हो जाए, ना जाने तनी नाहुन मिल जाए। हे राम, हमरे भैया का मार। तो हम नाहुन दिखाई थे। बस खबरदार, अब अगर बोलू ना, जान लियो, जौन न होई तौन हो जाए, हम भूल जाब कि हम भले जेल चला जाब, तोका मार डाउब का जान लियो। मार तो का डउबे, तू ही रहे मार डउबे तो। भाग जाइए पिशाचिन कतौ का, हरामखोर कुत्तीन। भाग जाइए इस घर में, छोड़ दे। कहाँ घर छोड़ दे? हमरे घर छोड़ दे, कहा था, ये चली जा सीधे। मारू है, खाए के ना दे। जाता हूँ, लेकिन तोका तीनों जने का अंदर कई दे, देखा हम कई दे कि ना। तो चली जा, कहा था नहीं। हम अंदर जाता ही ना। भाग जाएंगे से। हरामखोर कुत्ती ना है बाप, यही जौन अटैया बतावे। निकल जा घर से हमरी। कतई न रहबे तै अब हमरे घरे मा। ना, इनके अब रहे वाली है ना। अब एके बनऊ ना खाए का है, हम बनऊ। चुप मारे रहा। इतना किस्मत खराब रही है, कुछ ना। ए, यहाँ जेहल करावे। इतनी नाउनिया, तबे कतौ ना पाई। ये सहूर अपना कतौ टूटी। रोज अबे ये 4 दिन भगवान 1 साल 2 साल और पढ़ा दे बेटवा, नहीं के बियाह गवन करब। वह बतिया तो हम पहले से सोचे रहे, कहे रहे। चल। मारे यहाँ नाक काट के धई देती यहाँ। का जानी कहाँ से आई। ना जानत रहे तर हमरे साथे होए, नहीं तो हम ऐसे करबे न करित। चुप रहा बेटवा, हमें थोड़ के जानत रहे कि ऐसे नहीं यहाँ। हम तो कहे कि तुम्हारा सहारा हो जाए, हमारा सहारा हो जाए। अबे जिंदगी बहुत लंबी बा। कुछ ना माई, जौन करम किस्मत में हमरे जे रहा हो, जितना दिन रहे के रहा, उ रही सा। आज उनका सोच। अच्छा, रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन, जौन होए के रहा, तौन होए। उनको कहे रही, हमारे लड़के को तकलीफ न हो। लड़के के तकलीफ दी कि जस के चाही। हम ना जानत रहे तरह करिए, ना हम इनका कबो न लाइत। कब्बो न, कब्बो न। अरे भगवान हो, आ तो ऐसे ठोकरौ खाई है। यह जा, जब इनका हम रहा न देबे, ना, चली जाए, हमारे घर में निकल जाए। रह जाए, जा, जा, तो जाए। हाँ, जाए। बोला के नहीं उनकर भाई बाप इनकर। अब ये जाए, हम केहू के ना बोला, हम ना कुछ ना करब। जाए। अरे महेश बोलत रहू, बोलत रहू, तू मारत या, खाए के ना देत या, हम बोलते ही मुँह को चढ़ी लेत या। ये मेहरारू वही। आए, जब इनके लड़किया बच्चा ना ते का जाने कदर दूसरे के लड़किया का। अरे नाहीं भैया, बहुत कदर करत ही, जेकरे लड़का पर के ना रहती, वो पाई जाती तो का हम तो सेवा पाला पाई गए। एक ठी पैदा के होती जनती दर्द। का जानी? एक एक पर यहाँ दूसर की। कुछ नहीं, बस हमरे किस्मत में जो रहा तौन होइ गया। अब इनका हम न लाउब, न इनका हमका जरूरत बा। हम अपने लड़किया के हम खिया पहिरा ले, जब हमरे सब कुछ कर ले। में दुखाई बा, तो हम सुख कहाँ से पाउब? कुछ ना माई। हाँ? ये आपन सौतेली महतारी वाला रूप दिखाए दी कि सौतेली महतारी सौतेली न होत है। न इनका कौनो चीज हेरे क्या, न ले आवे क्या, सब हज बा। बनो, आई अपने ठाटन में ठड़े मिजाज में रहत है। जा, साल भर तो भैया बहुत सही रही है। पता ना एकर कैसे दिन, ऐसे कुल के होए बेटवा। अब होए का करे के है? हाँ? जाए दे। जात ही अब इनका हम मजा दिखाई देब इनका सभी का। जात ही तोहका सब एक ना अंदर कइ देब, वही तू रहबे जेहल मा, तू तीनों जने, तब लौट के आउब। चली जा, बस इतनी बात यह है। अब हमार खोपड़ी इतना जिन खराब कइ दे कि हमका मारे पे मजबूर कइ दे तू। उ तो देखाओ, मजा छना देत है। मजा छना देबू, धरब झोटिया ही लत जाए। कुछ ना कह सकते बुढ़िया तो हमार, समझे? जैसे हम लौट के देखे जिन, जाने? अरे, ई एकदम से नागिन है। नागिन होए, अपने घरे के होए। हम नंगई पुतर जाते, इनका हम चमड़ी निकोल ली। चुप रह माई, बैठा तू, चलाओ चली। हमार खून खौलता है, मैं नाती के मारे से। का बताई अब, ये जान ले दोपहर में बिनत होइ गवा, 5 रुपये देत महुआ पहुँचा दी। और लागत है कि न जाई तो कौनो मतलबे नहीं न घरे दुआरे से। एक जने यहाँ दिन बे खाली घूमे और बाकी कौनो काम नहीं। झूमत झूमत चला यहाँ ऐसे तो भर ले यहाँ झोरा लेके चला जाए, उनसे कौनो मतलबे नहीं। हम चली दोपहर में बुढ़ापा होई के जौन अटे महुआ बिने 5 रुपये ओका देत पहुँचाई। अब मेहरारू इनके नैयर रखावत है, हियाँ जौन आटे ये गोड़ना निकल गया, एकदम गोड़ना। भगवान कौन दिन देखावत है। बाबू, ए बाबू, का हाल है? हाल तो हमारा एकदम ठीक है। रोटी वोटी बनाया कि नहीं, सब्जी वोटी कुछ? ई बतावा, ई आदत छोड़बे कि ना छोड़बे, हमका ई बतावा। का बा? का बा बाबू? दुइये चीज से मतलब है कि औरो कुछ मतलब है? कौन दिक्कत हो तोका, ओका हमका बतावा। दिक्कत का बा तोका? दिक्कत हमका खाली तोसी है, और हमका एक गौना भरे में तोसे दिक्कत ना है। हमसे दिक्कत है? हाँ। अभी तक हमरे मेहरारू से दिक्कत रही तोका, अब मऊ से दिक्कत होई है। मेहरारू हमसे ना परेशान होई के चली है, परेशान तोसी होई के चली, जवन ये चौकत आ। बाबू, चौके से नहीं परेशानी रही, जौन तोका एक रोटी मिलत रही ना, ओमन कब मरचा ज्यादा होई, कब धनिया ज्यादा होई, कब नमक, ओसी परेशान होई के हमार मेहरारू चली गई, हमसे फोन ना उठावत है हमार। सब्जी बनउबे? सब्जी नहीं तो वही तोका दाल बनाई दे। रात रही तो हमका एक रोटी देत रही, समय से खा लेत रहे। बाबू, एक बात बताई, महुआ सही झुरात नाहीं न। काहे? जहाँ देइत जेकर ना, ओका दिन सही अभी हरिये रहता महुआ। सही नहीं है। हम जात ही एक दिन देई गा महुआ आज। कुछ रोटी वोटी बने तो महुआ दे बाबू, अकेले जिन खाया। हम कहा तई सुधर जा, नहीं तोका ना एकदम जान ला भीख मंगा दीन तो काया। तम बीन के हम का फायदे हमका मिलत है? वो हारी तम बीन के लाई, हारी लई जाके अड़ोर जावत आ दूसरे का। इनका तो हम का बताई, हम कुछ कहते नहीं बनता है। कह दे आई, खबरदार अगर हमें हाथ लगाया तो ये जान लिया, महुआ सब हमार है, बीन के लावा तो बेच ले, एमे हाथ जिन लगाया, खबरदार। कहत ही तूने, ए महुआ ना भरे के बा, बस रहा दे। ए बाबू, ई महुआ केकर खातिर बिनता, पहले ई बतावा। अपनो खातिर बिनता है, और क्यों? हमका, हमहिन खातिर बिनता ना। जब तक जीवे जौन बनवता, ओके जिम्मेदार हमहिन है ना, तू काहे परेशान है? हम तोका बता देते, एक चीज कह देते कि सुना, एमे से एको लेक ना, नहीं मारा कपार उपार फूट जाता। ओ बाबू, ई हालत है। हम कितना मेहनत से रात दिन एकदम जाल रखावत है, आवत है, जात है, बिनत है। अब तू जौना टाइम में लग जाके बेचबे। एका हमका दे के जानता घिसियावन का। वो एक लाटा बनी है। लाटा बनाइए थे का? किलो काट के बनाइए कि सब महुआ बना दइए? बाबू, तुहू खातिर ले आउबे, तू बैठ के खाया, जौन अबे तक पानी नहीं पी पाया, तनिक एक मुट्ठी खाए के पानी पी ले। हम कहत हई, मान जा, जे तू गोड़ना निकर गया है भगवान, देख ले, जौन दिन देखावत हमका, जैसे गोड़ना निकरा तरह बेटवा औलाद केउ के जिन द्या। सबके दे हमरे जैसा बाबू हो, अकेल तो इतना सेवा करते और का चाहिए? बड़ा बहोरा भगवान केउ के द्या जी, नहीं तो नाच नचाई देंगे, ये जान ल्या। कुछ न होए बाबू, महुआ एकदम जुड़ान कमाई है तनी के। एक बार ले ले चला घर अंदर। घर में के जाके उनका दे के है। कुल तू जौन अटा बयाने ले रहा देबी ना। और का? कहते का, जौन परोर हन वाला देखात नहीं है बाबू, मिला द्या का? परोर वाला जौन लाई गया, जौन ई कह के आया, चौक के आया, कहाँ चौक के आया? कमाते हैं, 1 रुपया कमावे, समझ में आ जाए पैसा कीमत का होत है। बाबू, पैसा मान लो, हमार काम हो जात है इसे। बाबू, जब तक आ जाइए, ता जान ले, हमार बना है। कहत ही, जौन कहत ही, मानबे कि ना मानबे, हमका बताओ। का बा? हम ई कहत ही, तू का चाहता जाई, कतो फांसी बूड़ बारा के मर जाई? बाबू, एका हम कैसे कही, तो माँ बाप है, कैसे कही कि तोको मर जावे? बाकी अब तोहार जौन इच्छा का करा, हम ना रोकब तोका। जौन इच्छा का तो न रोकबे? ना, बिल्कुल ना रोकब। आज तक रोके हम तोका? हम तोका एक चीज कह देता ही। हाँ बाबू। बेटवा जान ले, तोका आज हम बता देता ही कि अगर तू सही रास्ता पर ना आ गया, तो हमरे बुढ़ाई दाई ते इतनी गत है, तो आज जौन गत होई, केहू देखे न होई। कहाँ देखे वाला रहबे करे बाबू, मेहरारू नैहरे में बा, के रहे देखे वाला। ये जान ले, जौन करम करता है, तू अगर न भीख मांगे तो कया। कौनो दिक्कत नहीं है बाबू, जब तक तू है, तब तक कतई कुछ ना हो। ये जबरी तू बतलाता, इसके बेटा बाबू! हाँ। का करता, महुआ फैलावता का? हाँ बिट्टी, का कही? जब भैया करत रहत तब का परेशान होत रहत? जब बैठे हियाँ खटिया पर। बैठ जा, हम अबे महुआ बीन के आए। अब फैलावत है झुरान का मार दे, बाबू पता नहीं काहे परेशान है। आव रहा तो फैला देब भाई हम। हो, ई फैला दे। का परेशान होत रहत तू बाबू? भैया ते जुटा रहत हैं। बिटिया हम का बताई, इनका पहले हाल सुन ले तो हम बताई तोका। का भा? दोपहर में गए बीने, 5 रुपये देत गदेला पहुँचाई। अरे महुआ फैलावत नाहीं रहन, भर के बेचे। का भैया? नाहीं दीदी, हम फैलावत रहे। तो चला जावा कर बगियो में, तोहिन बीन लावा कर, बाबू परेशान रहत हैं। बाबू कही तो बाबू आराम करा, सुनबे नहीं करते। तू जाबे न कर सकबे तो का करे बाबू? उहे सोवत की जान ले बिटिया, सोवत की खाली नहीं, नहीं, 24 घंटा दारू चोकत है। तोहार आदत सुधरे ना। ये जान ले कि नहीं दीदी, ऐसी बात ना है। अब भौजी? भौजी गए हैं भैया के अपने, उनके पियरा उरा बहुत ज्यादा बोल दे रहे हैं अब। ये जौन अटे गए, बढ़िया से गए, छोड़ के आए, इनके आदत नीक है, जानती नहीं है। बताओ, वो नैहर कर दी, हाँ, तू जानत हो तो पी के घूमा, बाबू जानत हो तो यहाँ महुआ बीने दोपहर दोपहर, वो दूसरे के पैसा दे। इतनी बगिया रहत रही, हम अकेले महुआ बीनत रहे पहले सब। ये जान ले बिटिया, दुल्हनिया रही ऐसे रोज नुकरन चबन चबवाए रहा, मार काट डांट ऐसे कई के जोर अटे भैया देने से दारू गांजा पी के। हम दारू पी, अब हमार मुँह उधर खुलवा बाबू। दीदी नहीं कहा तो करे, सब्जी में नून ज्यादा हो गया है, तो हम बैठा रहा, हमारा दिमाग ना खराब हो। मरचा काहे ज्यादा डाल दे रे, आटा काहे गील सान दे यार। चलो ठीक है, लेकिन तोको समझावे के चाही, कहत रहन बुढ़ापा है। कही तन बाबू शांत रहा, जौन मिलत ना नमक रोटी अच्छे से खा, लेकिन नहीं, हमका जा, हम पहुँचा देते, झंझटे खत्म। हाँ, और का, बनवे खाए। ए बिटिया, छोड़ा इनके तो रोज के साल के 12 महीना ये काम आए, आपन हाल सुनाओ। हाल हमार सब ठीक है, जिस ठीक है, ओका भगवान ही जानता है। का बाबा? का बा, का जो ना कि तोहार दामाद है, मारत जात हमका चप्पले से हम चली जाए। तनी खाना बनावे में लेट होइ गए ना, उनका महतारी की जोन सड़वा बा उनके, वो मार हमका चिल्लाए। जीजा साँड़ जी आए हैं का दीदी? जी आए हैं कि साँड़ बा, तो ना जानते का? बाबू, हम तो नहीं देखे ही साँड़वा हो। वह जौन उनके बेटौना है, तोहरी तरह वो निकले, न उनका बेच खा ले तो कया, जैसे तू बेचा था हमका। तू तो यार बाबू हमरे पीछे पड़ा है। हाँ, लेकिन वो बहुत रद्दी बा। एक काम करा बिटिया, कहत ही, सवेरे जाबे कि ना जाबे? बहिनी बिटिया के मार के भेजे यहाँ। उनका हिम्मत कैसे भा यार बाबू, वहीं चला जाई हम। सबेरे जा। और बिटिया, ई बतावा कि ये तनी कमी रही, और बाकी कौनो कमी ना रही? कौनो कमी ना रही बाबू, तनिक खाना पीना में तो लेट हो ही जाए, आ तनिक मूड़ खुल के दुआरे, हाँ। मार बूढ़ा चिल्लाए लागी, कायदे चला मनई कि ना चला, तोहरे कौनो इज्जत ही ना है न्या। सही है, जौन कहा है। अब घर आई तो जब हम लिपात आई तो हम तो कुल से बिटिया हाथ जोड़त आई तो आ गलती नहीं करे, अब की तिसरकी दाई है। हमार गलती कुछ ना है न्या। जान ले पूरा गाँव में हमका कहत हन कि जाई तो इसे बोली बोलत हन, अब की कहाँ करया हो, अब की कहाँ करया। अब एक जनी आ केका केका बताई कि हम रोज बियाह करत आई। बाबू, दीदी पिछली बार ये कहत रही कि हमार कौनो गलती ना बा। अरे भैया, गलती हमार कौनो ना, जे का करे फिर मारे हमका सब केहू। नहीं दीदी, ऐसी बात ना है ना, मतलब कि उहे पिछली दाईं ये कह रहे, भाई, बाबू हमार कौनो गलती ना है, उन्हीं की गलती रही। अब हम कतौ जाब ना, तारा ही नारा मर जाए, हमका उ संतोष है, लेकिन अब हम कतौ न जाब, वो घर तो बिल्कुल ही न जाब। नहीं दीदी, तोका कुछ ना करेगा, सवेरे हम जाब। ये जान ले बिटिया, हाथ जोड़त ही, बहुत बदनामी होइ जाती है। हम का करी, का ना करी, हमका लागत है बुढ़ाई दाई मरी जाए। बाबू? हाँ? जाई देखी कुछ दीदी पानी पिए ले। जाते नहीं, लेके आते नहीं कुछ। पियास उआस ना लागे है भैया। कुछ धरे आ कुछ, कुछ आए, बहन बिटिया आई जाए, कुछ पानी पिए का है कि ना? पियास ना लागे है भैया। हाँ, वो तो ठीक है यार। तो खाना वाना बनाया है कि ना, चली बना लिए हम? बाबू? हैं? बनाया करो। कुछ नहीं बिटिया, ई जान ला कि छुट्टी नहीं पावत है, कहाँ से बनाई हम? चला ठीक है, तू बैठा, हम चलते ही बनवे। हाँ बिटिया, बनवा, दुई रोटी जौन अटे खाई। बैगो ले जा। हाँ, लाओ। बात आई। बाबू? कुछ समझ में आवत है कि नहीं? ढेर आवत बा। हाँ भाई। दो जगह करया। हाँ। हुआँ झगड़ा भय। हाँ। कहीं हमार कौनो गलती नहीं बा। अच्छा। तीसरी जगह करया, फिर झगड़ा भय। ऊ कहत यहाँ हमार कौनो गलती नहीं बा। हम का बताई, हम तू से हार जात ही, हम एनहू से हार जात ही, हम का करी, का न करी। एक ठी पतोह चली गया है, खुदा न खास्ता कुछ कइ दीस ना, तो जान ले भीख मांगबे, सब क्यों मांगब, चलब जेल में। अरे यार बाबू, तोका कुछ न होए, जौन होए, हमइन को होए। मनसेधुए खातिर जेलो बनी है। तू यार परेशान है। तोका के लइ जाए जेल? के पियाए तोका दारू बारू? हम आई जेल अतई, तोका हुआँ एक मिनट न रखेंगे। बाबू। कुछ ना, पैसा कौड़ी ना ना। का तई? उठ जा, चुपचाप। और जा, चला जा। कुछ जा ले आओ बिट्टी का। हाँ। जा उनका फलाने के नाम बता दे, हम आए, ले ले। और तू ना, और ज्यादा कुछ ले आ जी, नहीं तो राय न देब घरे। तोरे नाम से हम लेबे बा। जा, जैसे लीपत आ तू।